कॉपी किताब छोड़ा, और नहीं तो कॉपी किताब मजाक बनाई तो। चला उठा, उठ, उठ, चल। बरता आइले पढ़वैया बना, पढ़े का। कोचिंग टेस्ट है और हमें कुछ यादो ना है। हमार भौजी दिन भर हमसे काम करवावत रहनी और आज हम का टेस्टवा में लिखब? बताब, अपने सहेली से गाइड मांग के लियाली पढ़े बिना और एमे हमके कुछ समझे में ना आवत है। ए बेटी प्रीति। का बाबू? ऐसा करा बेटिया ना, तू खूब बढ़िया पढ़ा लिखे और पढ़ लिख के कौनो मान ला के सर्विस करा बिटिया, हमारा नाम रोशन होए कि अब बहू बिटिया जाता है, प्रीतिया जाता है, जाता हूँ। अब पढ़ा लिखा दिल दिमाग दुरुस्त कर बेटी जानू। ठीक है बाबू, पढ़ते तो आई, अब कैसे पढ़ी? बड़ी उम्मीद बा बिटिया, हमार आशा टूटे न पाए बिटिया, बहुत आशा के और तोहरे ऊपर नाज रखत है कि हमारे बिटिया पढ़ लिख के और कुछ बन के दिखाए हम सब जानू। हाँ बाबू, तू सही कहा था, हम पढ़ब, मन से पढ़ब। हाँ, पढ़ा बिटिया, और कौनो चीज की कमी नमी होए तो बताओ। बाबू, हमार कोचिंग का फीस दे दे। पैसा? हाँ। पैसा जिन मांग पगली, और कौनो कमी हो तो बताए। पैसा ना तो पढ़ब कैसे हम? हाँ? अब वैसे ही पढ़ बिना पैसे के मान ला, पैसे बिना मजबूरी अगर बा। कोचिंग में से निकाल देही तब? अरे पागल है तो फिर चली जाओ निकाल देते। अगर मतलब बार बार निकाल देही कहीं कि जा, जब तक फीस न भरबू तब तक न पढ़ाई तब? तो बार बार जाओ। बाबू, कैसे बार बार जाबे? पगली समझत ना है, हमसे जमन कमी तोका हो, जमन कमी तोका हो, हमसे दिल खोल कहे। हाँ, तो फीसिया भर दा, हमार कमी कुछ ना, बस खाली फीस भर दा। फीसे वाली बात काट के कहू, जाने जमन तोका जरूरत हो। बस ये तो बतिये। हाँ, जाने बिट्टी खूब दिल दिमाग दुरुस्त के पढ़ते। अब पैसा वाली जहाँ बात हो ने बहका देवे का, समझे कि हमरे घर में चोरी हो गई, हम आत रहे हमार पर्स निकाल है, ये कुल बता देवे का, समझे? बाकी हम देख ले, समझो? हाँ, जा। हाँ, ठीक बात है। पैसा वाली बात जन के जवन कमी होए बताए हम। हाँ, खूब दिल लगा के पढ़ बिटिया। हाँ। बाबू देखा, फीसियो ना देतन, कहाँ से देही? भइयो भौजी तो कमाई के ना देतन एको। बाबू कहाँ से देही? जब रही तब तो देही, लेकिन कह दे, लेकिन का पता देबे करे कब। का हो? ई का बैठल हो यहाँ पढ़ा बदे? ई रामायण कहानी, ई तोहार काम दी? तब का काम देई हमके? का काम देई? अरे खाना बनावा, बर्तन माजा, झाड़ू मारा, पोछा मारा, खेती करा, गृहस्थी करा, भौजाइन का कपड़ा कचारा, भौजाइन के बार बान्हा, भौजाइन के गोड़ दबावा, और का करबू? करी ई काम नहीं। कहिया कैले हो? ना करी। कवन काम करत हऊ? तोरे जंगर में आग लगल, घुन लगल, खाए बदे तो नाई कहलू कि भौजी एक दिन न खाब। एक दिन बिना खइले रहल करा, तब हम जानी ना। कितना करी भौजी, अब इतना का तो करी था। का करत हऊ? एहसान कइ देत हऊ का हमरे पे करत हऊ? अरे भौजी, मैं पढ़ लिख लेवा दे, तू कुछ बन जा तो तोहरा लोगन का नाम रोशन होई। बन ना जाइबू, बाबा जी के घंटा बन जाइबू, करे के चूल्हिया बर्तन, बड़ी पढ़वैया हो गइल, नाम रोशन करबू, बड़ा तू नाम ला कमवा के लोग नाम रोशन करबू। अरे देखो, सकल सूरत जेकर ना रहला ना, उ नाही नाम रोशन करला। चेहरा से सुंदर रहला, अकल से नाम रोशन होला। ई सोच ले। आ चुप मार के है त का, चुपचाप मार के चल के बर्तन मजाही, कॉपी किताब छोड़ा, आ नहीं तो कॉपी किताब मजाक बनाई तो। चला उठा, उठ, उठ, चल। बरता आइले पढ़वैया बना, पढ़ के कलेक्टर बनिया। कलेक्टर ना तो होता, जिंदगी बर्बाद कर दे। माई मर गई ने, मेरे कबारे में बोझ छोड़ के गईले, ई कुकुरिया नगिनिया। आय तो लेहलू माजी के मत मुँह तकबो तो मार मुँहवा हुजे टूट जाई तहर भैया। बत्तीसों दांत तोरे पेटे में जल्दी, मत जल्दी। मार रे। खाए बदे तो ना कहत हऊ। खाए बदे तो अट्ठ रोटी खा दू। तोर पेट की मरा रे, कौने पेटे खात है? ईटा पत्थर भर ले, तोर पेटवा मार हो ना, भर जाए। जे कुइया तो पा जाला, लेकिन पेट ना तो पाला साला के। ये तो हमार जीव मार, जल्दी मार, जल्दी मार, पीड़वा, पीड़वा तो कर लग जाएगा, मार जल्दी। भौजी, मैं कोचिंग जाए बा। हमार कोचिंग के लेट होता, तू तो मतारी हो ना, हम शुरू से तो आई के तू हमार, हम तोर मतारी बना, तू हमार बिटिया बनी, बिटिया बने लायक शकल बा, शकल ना सूरत, चेहरा देख, मुहूर्त वही के निहार बना, ये हमार बिटिया बनी है, बिटिया बने के ना बहुत दिमाग चाही, बहुत टैलेंट चाही, बिटिया तू हमार बनबू। अरे मतरिया मरल ना तो ता काहे ना मर गइली ओकरे साथवा, ता काहे जी गइली कुकुरिया, ए बनरी। जल्दी माज, जल्दी माज, आ जल्दी से माज के आ, आ नहीं तो हम ना छठी के दूध ना निकाल ली तो हमारो नाम सीना नहीं, इतना सोच ले। आ हम जात ले, आ कपड़ा कचारा, कपड़ा हमारे लड़कन के कपड़ा है, कचार दे इज्जत से। अब पढ़ा लिखा के चक्कर में पड़े मत, पर जे कैले पढ़ाई लिखाई ना ओकर जिंदगी बर्बाद हो गल, ई सोच ले। पढ़बू लिखबू होबू बेकार, खेतिया करबू होई अनाज, ई सोच ले। पढ़ लिख के एकदम बेकार होबू, हमार बात माने, बर्तन माजे, झाड़ू मारा और कपड़ा कचारा, ई कुल करबू, गुण सहूर ई होला। पढ़ाई लिखाई गुण सहूर ना होला, ठीक है? तू काहे बर्तन माजत हऊ? भौजी कह के गईनी तो का करी, माजी ना। ये रानी भौजी कह गई, एक काम करा, दा हम माजी, ओनसे एकदम नकुआए गइली बहिनी, बड़ जेठ है, हम बोली ना सकत, लियावा हम माजी, तोहार ट्यूशन के बेला होत जानू। कैसे न इतना तू बर्दाश्त करत हू रानी, शुरुए से बतावा, यहाँ वहाँ मल्ले में कुल दागी लगल। बाऊ से काहे ना बताई देतू, हमरो हिम्मत ना हो गए। जाए द, अब शुरुए से मैं माई जाने थी तो का करी? कैसे बर्दाश्त कर तू बहिनी? अच्छा, ये बहिनी, जा तू, हम बर्तन माजे, तू जा ट्यूशन निकल जा, नहीं, चोरी से निकल जाया, ठीक है? बैग ले चोरी भाग जाया। बतावा, ई लड़की की ना पढ़े लिखे देत है, ई का जानिहन बेटवा बिटिया है या ना, ई कनी का जानिहन बिटिया बेटवन के हा। जब से हमार बूढ़ा मरनी, हमारो जिंदगी नरक, हमारो माई बाबू मर गइल बाटन, ऐसन घरे हमें बिहे देने कि इनकर इतना शासन चलत, इतना शासन, जबनिये ओकरे अगवा ना हमार उभरल, हम का बोली? अब बोलबो करब तो तबो बेजाय ये मल्ले कि ए नहीं के कुल घर में मालिकाना हउवे, हाँ, इनकर आदमी ढेर कमाला, हमार तो मतलब पी के उ तो मरत, उ तो मर ना जाए, एकर घाट ना है लत मरुआ, 1 रुपया ना भेजाला। दीदी से लड़बो बेकार है, दू अपन उतारा देथिन पहले कि हो ना पाइब तो हम कहाँ जाब, हमरा भौजाई तो लायक ना है। ए बहिनी चोरी से भाग जाए, हाँ ते जो हम देखत ही ने, एक काम करी, पहले का बोल जाला कि हम जाई घर में दूध रख लेन, दूधवा जर जाए तो मरबो करें, बर्तना बाद में सही से लेबे। जैसे ये चली भौजी ना आई, कोचिंग चल जाए, नहीं तो आज ही तो वो ना जाए। कहाँ रे? ई कहाँ लेके जात है? भौजी कोचिंग जात है। थोड़ी पढ़वैया हो गइल, कोचिंग जात हो, कोचिंग जात हो। का पढ़ के कलेक्टर बनबू कि एमबीबीएस डॉक्टर बनबू? का बनबू? का तोके हम नौकरी वाले से करब का? तोके तो ऐसे ठेला ढकेला वाले से करब ना कि तोहर जिंदगी एकदम झंड कर देबे। इतना सोच ले। भौजी जाए दा कोचिंग, काहे ऐसे तू करत हूँ बस? पढ़ के का बनबी? का बनबी पढ़ के? काहे ना पढ़ कुछ ना बनबी, यही रहबी। यही तो खूटा पूजबी, पढ़बी तो यही रहबी। चुप मार के शादी बियाह कर देब अपने ससुरे जो। ये ना तोहरा उम्र का हर लड़कोर हो गई। न भंटा भरा न दूर रही करा, जैसे जना तो मुँह जैसे सुअरी के थोथा ऐसे मुँह लेके ना, तू बहुत ही आगे, बड़ी पढ़वैया हो गइलो। और जब पढ़ा के नाम लेबो तो ऐसे मलमला के तार ना, मुँहवा फोड़ देबी, सोच ले यार। अब तो मत करा एकदम से। ए बिट्टी, ला, बैगवा साफ सुफ कर दे, ला, ला, जा। का भे? कुछ नहीं, वही बैगवा गिर गया ना, मट्टी लगल बा, उसमें से झाड़ झूड़ अच्छा, अच्छा, हे बिटिया, प्रीति ऐसन करे ना, पैसो मांगत रहे, शर्म के मारे हम कहे बिट्टी रहा, पैसा के जहाँ बात होते रहे दे, ओकर बात काट कर ना, हला बिटिया पैसा जौन ई फीस बाटे, ओका भर देहु, और ओकर बाद जौन पैसा हम ऋण कर्जा काट तोहर पढ़ाव लिखाव, और कुछ खाए पिए जाए, जाने? हाँ। देखा कितना भौजी तोहार मानता। कुछ खाए पिए जाए, टेंशन जिन ले, हम जियत है यार। ठीक। जा, चल जा समझ। पैसा लेबो, पैसा लेबो, ये पैसा लेके। और ये हमारी माई रे माई, इतना रुपया, ये माई उड़ावत ने, इतना तोहार शादी बियाह कर दुआ सुआ दे के कोनो इकारी बिकारी के। आई लो, आई लो, माई बने कोशिश मत करिए, सोच ले, पढ़वैया मत बन जाए। ए दीदी। का? का हो? कहाँ जात बहिनी? कमाए। कोचिंग जाती। जाए दा दीदी। तो जाए दा दीदी, तो तोही करा ना चुलिया बर्तनवा, क्या करी? हम कह देती लड़की ना, इनकर पूरा जिंदगी खराब हो जाई, कौनो चीज के जानकारी ना होई। तो वैसे कौन मार जिंदगी करवा दा, वैसे माई के जन्म तक खा गईली, अब का हमके खा के मनी है? ऐसन बात मत बोला, भगवान के देर राल के जब ले जोड़ा बनौले रहे हैं ना, तब ले बनल लाल दीदी। अब इनकर का बोल जाला कि शिक्षित होइहन तब ने कतो बियाह शादी होई दीदी। कुछ नहीं, देश का अनपढ़ उठा छापन के बियाह जा देखा अच्छे अच्छे घरे होत, जइया गोबरा कछिया, इनके डॉक्टरी ना पढ़ाई पढ़ा के, मास्टर ना बन जाइए, कलेक्टर ना बन जाइए, पुलिस दरोगा, ये जब भी रहिए ना, एक खानवा बनाइए, चूल्हिया बर्तन करिए। हम बटोर देती इनके ज्यादा पढ़े। ना जाए के, चल घर में चल, ना जाए, चल चल, तोरे ज्यादा मया लगत है? ज्यादा मया लगत है? नहीं। नहीं, तू ढेर बोलत हऊ। नहीं। हमार माई बने कोशिश मत कर। देवरानी, देवरानी मत रह, कपारे चढ़े कोशिश मत कर। नहीं, अब हवा दे तो के। दीदी, लेकिन ये इतना बदलाव तोरे अंदर कैसे, उ बिटिया पढ़े ज्यादा? बिटिया, बिटिया, कैसे बिटिया? पता के लिए का तोर बिटिया हो गई? बिटिया ना तो ननद हन। ननद हन, ऊपर में जा, सास ननद केहू के ना हो। बहुत हमार दुर्गत कैले हन इनका माई। इनका छोड़ब का? माई के बदला नहीं से लेब ना, नानी से। तू तो केहू के ना का? ठीक है ना, पढ़िए सही है। आ तू का करत रहलू? कहाँ रहलू है? कपड़ा उतारत रहली। कपड़ा उतार, जैसे रहा था कि बाई है ले ले, दखल है ले ले। आ जा तू फुट से यहाँ। आ चुप मार के जाके झाड़ू उड़ू मार। हट। सामने से देखाए मत हमरे। ए माई, इहा तो मनवा बढ़ा देने का बात फुकौना। देश का मेहर खाए के आल हमके तुगा कर। बताई ले ना, ना, माई के ना घवाई ले। ए बाबूजी, खाना बा? खाना? ए माई, खाना दे दे। तो का करी? तोरा भूख लग गइल? कैसन माई रे? के माई है तो? तो हम पैदा के लिए कहता हम, हमार बेटवा है? अरे उ कुकुरिया पैदा करके चल गई, आ दू दू ठे बोझ हमरे कपारे के छोड़ के गइला। एक हमार नानी, एक हमार सवत हमरे भाई के मेहर घरे में बैठल है, आ दूसरा नंबर तू, तू ना ना कहिया मरबा, कहिया हमार पीछा छोड़बा रे। तोहरे के पेट भला, संझा सबेरे 5 किलो, संझा के 5 किलो सबेरे। रोबे, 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 रोबे तो जा देखा, जो 32 ठे दांत ना, 36 ठे कर दे, मारा कुल पेटे में चल जाई, सोच ले। पेटे दे दे, दूध का सब बढ़िया है। दूध पिया जाई, जान ले, तो ढेर बोला था, इतना बड़ा है, तीखी मिर्चिया है, जैसे बिच्छिया टुप टुप बोला नी ना, तो बिच्छी के आर से कम ना है तू। बहुत जगह कड़वा। अच्छा, ते बाबू बता। बाबू से बतइबे? हाँ। बतइबे? बताए मत, अब बतइले तो तोर समझ ले, एको हड्डी गुड्डी छूटी ना, अंगुरिया है तोड़ दे मसक के। अब बताओ, बताओ। बतइबे? बतइबे ता? नहीं, नहीं बता। हाँ, चुपचाप मार के अब पढ़ाई स्कूले जाए मत, जाके गोबर सोबर फेंक, ठीक है? माई मर गई, तू ऐसे करता है। तो माई मर गई, तू काहे मर गेले? तू हमरे कपारे का बोझ रहले है, छाती पर मूंग दर्रा बदर रहले हमरे, ठीक है? आ जाके, आ चुप मार के, देख, हऊ जौन लहसुन वसुन बोले ही ना, कुल बाल्टी बाल्टी पानी भरे, ओ माँ, आ नाहीं तो अगर टुल्लू से चालू कर ले, लाइन का बिल गिरी ना, तो तोहका किडनिया निकाल के बेच के लाइन का बिल भरब, सोच ले, सुधर जाए, तू कौनो नहीं तो। हे गंगा मैया, तोसे बहुत कुछ पाई गे माई, तोहार पूजा अर्चना करी थे माई। अब यही आशा विश्वास बा कि माई हमार बिटिया पढ़े लिख के जौन बाटे है, कौनो अधिकारी बन जाए, तो तोहे का करब हम माई? अरे तोहा के चढ़ाइब मैया, अरे नारियर चुनरिया हो कि गंगा जी, पार कई दा बोझल मोर नवारिया हो कि गंगा जी। हे गंगा मैया, हमार बिटिया प्रीतिया जौन बाटे। बाबू आई के कुछ से। आई के बिटिया? हाँ। अरे हमार बहनी, अच्छा पैसवा कम तो ना पड़ा रहा? नहीं, कम ना पड़ा रहा। अरे हमार बहनी, देखा तोहे बिना हम गंगा माई के मनता मानत ही, हम जाए के हर पूर्णमासी नहाए के पाँच हजूरी जल चढ़ाए थे कि भगवान गंगा माई हमार बिटिया पढ़ लिख के पास हो जाए, कौनो अधिकारी बन जाए, यह माने थे बिटिया, जानू। हाँ बाबू। और तू दिल लगा के पढ़ा लिखा बिटिया, कौनो टेंशन जिन ले, देखा उतने तो पैसे मांगू, हम सर के मारे हमारे सर नीचे हो लागे बहाना करे बिटिया। तू पढ़ा लिखा, तोहे बिना हम लाख कर्म करब, कुछ भी करब, ईंटा गारा झउआ फरसा करब, मेहनत मजूरी करब बिटिया, पढ़ाब लिखाब तोहे कुछ बनाई के देखे चाहत है। का भाई? हमको दिखे वैसे ही घर बिना खाना खाए। काहे के? बुखार से कुछ कमात ना बाटे, कुछ पैसे दे दे खाबे। अरे हमार भाई, इतना करे पगला, तो पैसे ओन्ने खाना ना मांगे? नहीं, खाए मन ना कर। हाँ? तोर बड़की मम्मी रही ने? तो मांग लियो तो कुछ हटोट खाए लियो तो ऐसे के रहबे? ए भैया, पैसा तो ना है रे, जाने? पैसा तो ना है ने, जब हमारे जेबवा में 10 रुपये बाटे है, जाने, पाँच ठे धई दे, 5 रुपये के सुरती चूना लेता है, तोर मास पैसा ना है हमरे भैया। उ सब का भाई? मान ला सिक्का दू ठे बाटे है, सिक्कवा के ले जा, अब एके मान ला सुरती चूने लेता है, अब बेटवा पैसे ना तोर माछ। का दू ठे खत्म खाता है? ना बेटवा, अब जा सुरती चून। जब ना है तो कहाँ से देंगे? देखा, देखा था, पैसे पढ़ावे लिखावे में खर्चे के बाटे बेटवा जाने, दवाई के पैसे ना ने। नहीं, ज्यादा ले ले। सुन पहले 4, 6, 10 दिन ऐसे देख के जाने, ऐसे आराम हो जाए, दवाई का करे करबे बेटवा, जाने, अब कुछ ले खाए पी ले जाने। पैसे होते? पैसा ना ने बेटवा, तोर माँ छुए। तब कहाँ ले खाए पी ले? वैसे उधार फुधार खाए के चल दे जाने, बहकाए दे, कह दे तुम्हें बाद में दे। तो बिटिया प्रीति, हाँ बाबू। तू पढ़ा लिखा, दिल दिमाग दुरुस्त कर बिटिया, तोहरे ऊपर हमार आशा विश्वास बा, तू पढ़ लिख के हमार नाम रोशन करबू बिटिया, ओकरे साथ साथ हमरे गांव देश के नाम रोशन हो। तोहार कोचिंग बेला होए के बाटे है प्रीति, जा पढ़ा, हम जाए देखे अलुइया थोर के मान ल भरे के बाटे है, खरान जात बाटे। अब बिटिया तू टेंशन जिन ले, जानू? हाँ, तो तू चली जाओ कोचिंग, अब 3 बजे वाला, समझू? हाँ। तो वहीं देखे है, 2:45 बजे, 3 बजे वाला, हम जाते हैं आलू के तनके भर दे, और ओकर देख रेख करी बिटिया, चली जाओ समय से, हाँ? ठीक। ठीक बा बिटिया। का करी, बाबू से तो कुछ ना कह सके कि भौजी हमरे साथे का करत थी। बाबू जनी। ए बिट्टी, बताई दे, तू पढ़े जायल कर, हम सारा काम कर, हम सवेरे पहले भोरे में उठ के पूरा काम कर लेवल कर ने, दीदी के उठे के पहले हम पूरा काम समेट लेवल कर, तब ओकरे बाद हम जाके सो जायल करब ने, तब तू कह देवल करा कि हम कह दिया, तब कहते भौजी अथवा दीदी उठल रहनी, कैले रहनी, ठीक है? ठीक है, लेकिन पूरा काम है, लेकिन ये नाही, ई है कि चोरी चोरी तुम्हें पढ़ाई, चोरी चोरी तुम्हें घरे से निकालब, तो वैसे इज्जत मान सम्मान से तू पढ़े, पढ़ के कुछ वैसे नाम करे कि जौन अच्छा लगे, लेकिन कौनो ऐसा काम मत कर दिया कि ताकि वही में बहुओं के शर्मिंदगी महसूस हो, हमनो को होए। नाही, हम ऐसन कुछ ना करब, पहले हम पढ़ा तो और दूसरी बात, बाउर तू कुछ मत कहा ना, हमने खाना पीना कुल बंद हो जाई, 1 रुपया घर में ना, बड़के भैया कमाए के देने, छोटके खाल जानते हो हमरे के। ठीक, हम बाबू से कहाँ कुछ छुपाई थे? कुछ कहा मत। और पता नहीं बच्ची छोटका देवर हमार पढ़ के आयल कि ना आयल, और का बोल जाला? आयल त रहना, कहत रहना कि बुखार हो, कुछ खवात ना। बुखार है? इतना लगत कि कुछ लोग खाना ना देले होई। ओ, ए बहिनी, हम चलत ही तनी का बोल जाला कि चूल सहिते, ठीक है, हम चूल सहिते जाती और तूने जाने कोचिंग के समय होत के थी, कोचिंग टाइम से जाकर चला, तुम्हें मड़ई की पढ़ा आराम से, ठीक है? दीदी आई है तो हम तुम्हें बताई, ठीक है? पढ़े अच्छे से और जाया, अच्छा मार्क्स लेके आया, रिजल्ट अच्छा आए तो आज बाऊ के दिखाया, ठीक है? ई न रहे बिना मतारी के लड़की रहे, मन बढ़ रहा है, भौजाई के अच्छे से पलनी पोसली ना, ठीक है? दीदी खाल जानते हो, हम बोलब बहिनी तो हमारो बेजाए है, ठीक है? एक काम करा ने, चला तू पढ़ा, हम काम कर लेती ने। ठीक है। ठीक। से 20 तक संख्याओं की घन सारणी बनाइए। सारणी को देखकर सम संख्याओं के घनों व विषम संख्याओं के घनों को सूची बनाकर निष्कर्ष निकालिए। आप सूची को देखकर बता सकते हैं कि सम संख्या का घन। ले, ई फिर बैठ गई। जब देखा थी तब तोके मास्टरइये करत है, कुछ करे के तोके ना है? आय? काम तो करी है भौजी, अब कौन काम कैली है? कौन काम तो लौकल? हम तो कुछ ना देखले, बर्तन माजे देखे, ना झाड़ू मारत देखे, ना कपड़ा कचारत देखे, कैली कुतु का? कमवा हो तो गयल है। के कैले से? कौन कमवा भले देखा? ई कुल ऐसे फेंकल, कौन काम तो कैले ही बता कि ये काम कैले ही? हम तो ना देखते कोनो काम कैल है। कवने ओर से देखा था तोके कमवा? ये ज्यादा बोले, हमके थप थप मारी मुँह ताके कर मुँह पीछे घूम जाए। तोरे जबान हो गल, तोरे जबान हो गल, तो बोलहु सीख ले ली। आखिर मारा लगत ना तो सांस एक न लेबी, सोच ले। ए प्रीति, आराम से पढ़ लिए बहिनी, हम बटोरत ही ने। ई हमार माई, ई सबत ना, ये तो औरो घर बिगाड़ू है, ये तो ये नहीं तो घर बिगाड़ दे कुकुरियो बनरो। कलूटो, ई कलूटी जब से बिया के आई ना, तब से नौटंकी एकदम कह देले। ए, सुन, चल, दस रख, बता दे, चल, पहले बात पैर दबा, अच्छा से पैर दबा, दबाओ अच्छा से। टूट गला का दम ना हो हथवा में, अच्छा से दबाओ। दबाओ तो ये कैसे दबाए? ये तनी से, यही हाथ से दबाओ, कड़े हाथ से दबाओ। दबावत ही। कायदे से दबाए, हम कभी कायदे से दबाए ना तो मारा बाबा ये ना बांसा बांसा मारा, अपना कपार फट जाई। कहिया मरबी, कौनो को लेके भागू जाई, तब वो हमने का जान बच जाते, घर बेइज्जती होके फलनवा के बहिनिया भाग गई, फलनवा के बहिनिया भाग गई, फिर भुला जा सब 2-4 महीना में। 1 लाख रुपया बचत, ई बुढ़वा फुकौना जितना ब्याज ब्याज का पैसा पावत था, और कुल ई यही बिटिया में झोंक देता। कायदे से दबाव रे, तोर जान ना हा, खाए बदे तोर जान ऐसे ना जाना तोर, तोरे। ए दीदी, कोचिंग ना जाबे का? तू आ गई ले, तू कोचिंग ढेर जइबे, ढेर पढ़बे ते। चल इधर बैठ, इधर बैठ, इधर बैठ। ए मम्मी, जिन करवावा दीदी, कोचिंग जाए दे। मम्मी कैसन मम्मी रे? तोर माई मर गई, हम मम्मी तोर बना ना बनब तोर के मम्मी। हेत्ती करला हगल मुतल कैली ना, अब ना करब, बहुत कैली अब। तोर का जिंदगी भर ठीक है। जाए दे, मम्मी देते ते जो। त कपार दबा, त कपार दबा, चल। तोर बहुत को कपार दबा, गोड़ दबाई, चल। दीदी छोड़ दे। काहे दीदी के छोड़ दे? ई दीदी तोर कलेक्टर जाए। कोचिंग जाई? हाँ। का बनी पढ़ के? एकर कॉपी किताब जैसे कुल फूक दे। आज के बाद ना पढ़ी, ना करी, कुछ करी। आ ई घरे में रही। आज से पढ़े जइबी? जइबी पढ़े? करे? तो ना मनबी? मारा दिन। काहे ना मारी? काहे ना मारी? तोके कैसे तकलीफ होता रे? तोके काहे तकलीफ होता? आय? तोके तकलीफ होई? तोके तकलीफ होई? ए, ना, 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 ई मकरिया का ना मर गइल ना, हमरे कपड़ा का बोझ छोड़ के गइल। कहिए नी, ई कुकुरिया ना हेके लेके जाए, यही के लेके चल जाए ना, हमार गरा छूट जाए। ई बुढ़वा फुकौना बुढ़िया के साथ चल गल होत ना, ते इन्हने के मनवा ना बढ़ल होत। ई बुढ़वा के भकौती के लूटले से ना एकदम जिंदगी हमने को उबिया देले आ। एकदम से बिटिया बेटा के मन बढ़ा देले आ। बहुत अत कैलू। अब बुलुक्का चुअइबू ना, अखिया निकाल के गोटी खेल जाब। अगर तनिको बुलुक्का चुअइलू तो सोच ले है, हम बहुत अच्छा के अच्छा ही, खराब के खराब है। अब बहुत बुरा औरत है हम। जितना कही उतना कहे के चाहिए। अगर ई कही हई, हई आम हो तो कि आमा कहा, इमली कहा, कोशिश, बांस कहे के कोशिश कइलू ना तो मुंहवा में डाल दे। सोच ले। जितना कहब उतना, ये घर का पत्ता नहीं हिलक चाहिए बिना हमरे ऑर्डर के। घर का मालकिन है ई, हमार आदमी कमात ह। केहू के कमाई पे ना हम पलात है, ना हम केहू के कमाई खात है, सब हमरे कमाई में है। मरा जाते है ना, अगर केहू से कहला तो ना तो टंगनी छटका देली ना तो कहला का तू सुधर जाबा तो हूँ एकदम। इतना जिंदगी जैसे आता ले है ना, तोहार अपन निकाल दे। ए प्रीति, बाऊ बोलावत हन, सुन ला, अब जाओ, अब बंटी जात हन, उनके गड़िया चल जा ट्यूशन, जाने? तोहू चल जा, ओकर संती। ई तो बोलत हिया। तोहू चल जइबू, पढ़वइये, चुप, ए, उठ, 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 काम कर, चल, उठ, उठ, जाए मत, बाऊ के लगे, अगर बाऊ के जाए ना, बताए मत, अगर बतौली ना, तो बहुत मार मार देब तोके, कुकुरिया बनरी, सकल सूरत, बनिया एमबीबीएस डॉक्टर, हाँ। ए दीदी। का हो? बहिनी के गइडिया का? चला, बहिनी का गइडिया, बहिनी का गइडिया। ढेर बहिनी वाली हो गई हो उनका तू। 3 बज गए, उनका कोचिंग के समय हो गया दीदी, अब सब लोग जात हैं। कैसा कोचिंग? कैसा कोचिंग? कैसे कोचिंग? कोचिंग कुल खत्म। अच्छा, कोचिंग वोचिंग दीदी, ना तोहर गोड़ धरती, लड़की के अतवा मत खराब करा देता। का हम खराब कर दे लड़की का? तोहू के बिटिया हो ना, तू काहे? तोहू पढ़ले लिखले होबू ने। हम ना बिटिया ही केहू का। ए दीदी, हवा लड़कियन जात हैं, 3 बज गल। आज के जमाने में कहला पढ़बा लिखबा होबा खराब, खेतिया करबा होई अनाज, खेती करबा पेट भरी, पढ़ लिख के खराब हो जाई। बात सही, आन के घरे जाइयन दीदी हो। तो तू आन के घरे आइलो, कितना पढ़ लिख के आइल हो? तबो हम इंटर कइले हई, हम इंटर कइले हई। इंटर कइले तो पढ़ावा ना घर ही, घर ही पढ़ावा ना। तू घर के मालकिन दे दा आइडिया। यही मन बढ़ा, यही मन बढ़ा, यही मन बढ़ा। पढ़वाई दे। नहीं दीदी, नहीं, ना पढ़ाई। ऐसा मार मार में तो के छठे में दूध याद हो जाए। ओकर मन का बढ़ौले, का मन बढ़ौले? जब से तैली तब से ओकर मन बढ़ल है, सोच ले, सुधार जाए, ओकर मन मत बढ़ाए, का उहे, चल चूल्ही बर्तन करवा, चूल्ही बर्तन करवा, करवाई भी ना चूल्ही बर्तन। हाँ, हम कुल कराई। कुल करवाई। अगर कुल कराई। पढ़ाई के नाम पे जब फूक दे, काफी दे। एको काम ना करे देबो के हम पढ़े, चाहे जैसे भेजो, केतना तू उद्यम कहना बो, तब वो लड़की के हम पढ़ाई। बहुत कसाई होई गेलन दीदी। बहुत। प्रीति, प्रीति। हाँ बाबू। का बिटिया, कोचिंग से आई गयो? हाँ, आई गए कोचिंग। पढ़ाई लिखाई अच्छी चलत ना? ठीक। चला बिटिया, इहे उम्मीद रही तोसे, खूब बढ़िया पढ़ा लिखे बिटिया, पैसा वैसा के कोनो बात ना है ना? नहीं बाबू, सब ठीक है। जब तोहर पैसा के जरूरत पड़े बिटिया, तुरंत ही हमें बताओ, जाने तोहार बाप है, समझू, कसाई ना है। हम तोहर सुखी देखे चाहत ही, और जब तू पढ़ लिख लेबे, कोनो अधिकारी बन जाओ, तो चार चक्का दे पर खेत कियारी बेच दे बिटिया, हमार जाने सुखे रहा है, जाने जाए नाम रोशन करे कि फलाने गाँव फलाने के बिटिया है ना बिट्टी। त कैसन बहुत उदास लगत है पगली? कुछ ना बाबू, ऐसा ही है बस। कोनो बात तो नहीं ने? नहीं, कुछ ना। हाँ, तोका हमार कसम, कोनो बात हो तुरंत बताए बिटिया, टेंशन जिन ले। अरे तोर माई मर गई बाटे भाई, बाप जिंदा पगली, समझे? हाँ? हाँ, ठीक, कोनो बात ना, बस ऐसा ही है। भौजी। भौजी? भौजी निके हैं, ठीक है। भौजी देखत है, उन्हें तोहार बैग, तोहार माटी लगी रही, झाड़त पोछत रही, तोहार पैसा दे बिटिया, भौजी तोहार सजाए बजा के निकाले। भौजी भगवान करे ऐसे सबके मिले, समझू? खुश नसीब हो तू, और हमहू खुश नसीब है कि हमें ऐसे पतोह मिली, तो ऐसे भौजाई मिली। जानू बिटिया, तू केथा टेंशन जिन ले, खाली पढ़ा लिखे, और जाने बिट्टी, तोर हम चेहरा मलिन देखत हई रे। हाँ? का भा रे प्रीति? का भा बिटिया? हम जानत हई कि तोरे ऊपर कोनो बात है, हमसे बताए ना सकत है बिटिया। बताई बाबू। अरे प्रीति? बताई बाबू, भौजी बहुत का केस भौजी? बहुत ज्यादा सतावत है हमके। ए भगवान, अब तक तोसे पूछत रहे। का भा प्रीति बिटिया? कुछ नहीं बाबू, अभी पहुंच। तोका कौनो बात हो तो हमें दिल खोल के बता बिटिया, हम तैयार है, तोर बाप है। तै रोवत है, तब रोवाई छूटे तो तेरे माई के आशा हो जाए। बाबू, इनका कोचिंग के समय हो गल है, तो इनका तबीयत ना ठीक है, तो मत जाए दा। अरे बिट्टी, हाँ। तबीयत ना सही बा, चला बिटिया, तोहे दवाई लिया दे। इनमें कौन बात बाटे कि कोचिंग छूटा जाए? कौन पतो हो? हाँ बाबू, और कहा थी ने, बिट्टी कह दे समय समय से पढ़े जाल करे, बहुत गायब करत हिन। ना बिटिया, गायब जिन कर कर जानो। काहे के वह दिन हम आवत रहली भैया के सपने ने, हाँ। तो इनकर मास्टर मिलल आने बोलत हवन कि बहुत आगे पीछे हवन, ई पढ़े टाइम से ना आए पौतीन, तो ई हमें लगत जात रहा है ना, लेट हो जाला। साइकिल वाइकिल है ये ना हुआ। अच्छा करे बिट्टी, कहाँ लेट हो जात है तई? हाँ? पैदल जाएगा तो घरो। पैदल जाता हो, 10 मिनट पहले निकला बिटिया। हाँ? समझो? अब बाऊ हो, दीदी के मलिकाना कहाँ से पावल जाए हमने? अरे दीदी के मलिकाना आए तो एकर मतलब कि दीदी जब कहीं वही हुए। दीदी जवन कहियन ओकर बात ना है, लेकिन दीदी के मलिकाना है ना बाबू, कैसे उनके खिलाफ हमने ना जा सकी। तुहूँ सही मान बोल सकत हो कि हमार कोचिंग समय बाटे, तुहूँ कह सको दीदी कोचिंग समय बाटे है, बेटी जाए दे, ओकरे समय से लेट हो जात है, शिकायत मिलत है, पैसा बर्बाद जात, ओकर पढ़ाई खराब होत है, तुहूँ तो कह सकत हो। बात सही है बाबू। तोहार ना अधिकार बा? अधिकार है, लेकिन का करी बाबू, हम कुछ कहू ना सकी। ते बाबू हो, का बोल जाला कि अथुआ भरायन। तोरा मन हम मलिने देखत है ज्योति। तबीयत ना ठीक बाबू। हमसे कुछ छिपावत ना है? बाबू बुखार आवत, तबीयत ना ठीक है। जानते हैं, ऐसे मैंने डेंगू उंगू का दिक्कत है। ऐसे करा, चला दुनिया की दवाई ले जाई हम पहले। नहीं बाबू। हाँ? दवाई ना, तू ले ले आवा ने, तू जा ले ले आवा। अच्छा, ठीक है। हाँ, तू लेके आवा बाबू, जल्दी से आया चोरी से लेके। ठीक, ठीक, ठीक। ए बहिनी, बताई ने, तू एक काम करा, बाऊ दवाई लेके आवत है ना, तू खा ला, और खा के धीरे से निकल जा, ठीक है ना? दीदी हैं सुतल, तू दन से गाड़ी उठावा, तुरंत चल जा, काहे कि सब लोग अगोरत हो ना, हम रोकली लड़कवन के, हमके भैया लिए ले जाए ना। चोरी से तुरंत भाग जाए, ठीक है? दवाइया खा ले, बाऊ दवाई लेके आवत, हम पानी लेके आवत ही ना, तू वहीं चल, दीदी ने ए मड़ैया में सुतल, तू वहीं दुआरिया बैठला, हम तोके पानी लेके आवत ही, ठीक है? फट दे, चला, चला, आवा, आवा। बिटिया प्रीति। हाँ बाबू। हला बिटिया, दवाई बाटे है, तीन खुराक बा, एक खुराक खाए लेव, समझू? और जौन बाटे है कुछ खाना पीने समझ खाए के। करे बुखार उखार तो नान बिट्टी तोरे? नहीं बाबू, तबीयत हाँ? खराब। हाँ, अंदरूनी बात बाटे, मान ले कि बुखार होए लेकिन बाहरे नाई बाटे, तो तू खा पिए बिटिया। और तई तोका हम हंसी खुशी देखे चाहे तो मान ले खुशहाल रह पगली, तई हरदम ऐसे रहबे तो हम कैसे जियब, केकरे सहारे जियब? हाँ? दवाई लिया बाबू। हाँ, लिया बिटिया, तीन खुराक लिया बाटे है। और जौन बाटे ने समय समय से मान ले खाना पीने देहे जाए, दवाई खाए जाए। ए बाबू। हाँ। हम सोचत ही ने बिट्टी के ने पढ़ाए वढ़ाए के जल्दी शादी कर दा, 10 पढ़ाई हटाए दा। काहे के? जैसे बाबू जुग जमाना ना सही, अब ज्यादा पढ़ाई पे अपने पास उतना पैसा कौड़ी ना बाबू, तो कम पढ़ावा बिट्टी के। ई भले कहा और बिटिया पे हमरे पूरा भरोसा बाटे, हमें जानता हूँ, बिटिया हमार ओहमे के ना है जो सोचत हत गए। बात सही बाबू, लेकिन का करबा, अब कम पढ़ावा, कौन लड़की इतना पढ़ ले, ज्यादा मत पढ़ावा। तो चल ठीक बाटे, तहूँ के मान ले घरे के लक्ष्मी नहीं है, जवन कहबे तवन बिटिया के हमरे इतना मानत बाबू, हमार तो मजबूरी, हम तोसे का बताई। हाँ? बाबू, एक काम कर, नटवा से ने, तू पानी भेज दे, फट दे। नटवा से? हाँ, पानी भेज दे। अच्छा, ठीक, ठीक। हम पता काहे काली ऐसा, अब का करी, अब तू जब पढ़बू, तोरे में खर्चा लगी पढ़ाई में, और फिर एडमिशन करावे में जान तू बीएड उएड बीएससी में बहुत पैसा लगत है। और तू, ई है कि बीएससी अगर कर लेबू, तो तोके नर्स वाला कोर्स करे के होई, तो बाबू पास 3 लाख, 4 लाख रुपया का आई, ठीक है, 50,000 एडमिशन में लगाला। और हर महीना ओमन देखिला सब लोग, कतौ ये टीचर बुलावत रहे, कतौ, तो हमरे पास औसत ना बहिनी, लेकिन बाबू सुबह बाबू कम में पढ़ावन है। ये मान ले कि का करबू, ढेर पढ़ के जाना तू, इनकर हाल हवाल ने के पैसा देई हमने फीसी के, तू फीसी के दे, हमरे आदमी खाल जानते हो। ठीक है, जैसन कही वैसे ही करब। हाँ, वैसे ही करे ने, का बोल जाला कि ज्यादा ने, कैसन पानी मंगाए रहू बाबू से? तबीयत ना ठीक रे भैया। अच्छा। खानवा खाया? खा ले दवाइया, दीदी बस सुतल ही ने। ज्यादा पानी मत पिया ने। ज्यादा ना पिए, अटक जाए। हाँ? हाँ, पियाई दे। ए बहनी, हम बताई ने, एक काम करा ने, तू वो खटिया डाल के ओढ़ के सुत्ता ने, और हम जाती बटोर उटोर लेती ने, ठीक है? लेकिन हमारा मजबूरी प्रीति, कौनो औसत हमरे पास ना है कि हम तुम्हें पढ़ाई। हमारा मन है कि हमार बहन जैसे पढ़ लिख के आगे गई नहीं, वैसे तुम्हें पढ़ाई, लेकिन हम कुछ कह ना सकी, तो हम बहुत मजबूर है, हमरे पास पैसा कौड़ी ना आवे। उन्हें उतारल कुल पहिरे, तोके पता है ना, हमरे पास कुछ ना आवे। तू लेटा ना, तोरे बुखार बहुत ज्यादा, तू लेटा, हम जाती काम कर लेती ना। ए, देखा महारानी के, ए, उठ, उठ, उठ है के कहत हई। तोरे दिन में नींदे लगला रे। तबीयत ना सही। बाई धइले, हाँ, का तोर भला लबरिया भला, भयल का तोरे रे? जब देखा तब सुतला रहली, मुँहवा थोथा लटकला रहला, कभी खुशी मन से रहल कर। तू चाहत का है? ये हरे घरवा में के का डॉक्टरी बनावल चाहती का ई घरवा में? तकबू त अँखिए फोड़ दे, कल 14 बिल रही है, आँख लगे ताकत है। जब एके हम कुछ कहब करे के ना, तब जबर चुटिया के जबर में आग लगला, घून लगला। यहाँ तक कि हट जाए के दाना, दाना से भेटे ना, और खात है ना ठट्ठ रोटी, और 16 ठे रोटी संझा सवेरे खात है, तबो ना भरत हुए। चार ठे संझा, चार ठे सवेरे, चार ठे दोपहरे, चार ठे राती के, चार ठे आधी रात के। पता नहीं कौन पेटे करे हमार। चल के तू का कर कुकुरिया। भौजी हमार, भागो ना जाता कुकुरिया बनरी, एकदम से उबिया देले है एकदम हमार। करत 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 हमार जिंदगी उबिया गल। मन कहता ना कि बहुत कुछ इनका कर। हमार तबीयत खराब बाटे है, और ओकर देखी तो हमरे बड़ी मार लागत, दिन के दिन पतर पतर भाई चली जात बाटे, कुछ खात बा का समझे में ना आवत बा। का बेटी, का भा, केस रोवत है? हाँ? का भा रे? बिट्टी, प्रीति, आराम ना होते? चल तोका जौनपुर दिखाई दे। नहीं, वो बात ना, भौजी बहुत। का भौजी बहुत? भौजी बहुत मारी ना। सतावत, का कहे? भौजी कितनी बड़ी औकात, बिटिया हमार है, बतावा, एका पालत पोसत है, पढ़ाई लिखाई खर्चा हम वहन करत ही, एका का औकात जौन मारत ही ने? आज के ना, जब हमेशा करेंगे हम साथे, ऐसे में पढ़े ना जाए। एकर मतलब बिटिया तू हमसे छिपावत रहू ने, तोसे पूछी कौनो बात होए तो हमें खुद बताओ, लेकिन ते हमसे कुछ का भैया? दीदी के रोज मारत हैं। नटुआ? हाँ। दीदी के रोज मारत हैं? हाँ। एकरे पहले का हमें बुखार ना भरा, हमें खाना ना दे रहे, नहीं ना दिखात रहे। अच्छा, ये बताओ, काहे तूने हमसे छिपाया, इतना बड़ा राज हमसे छिपाए, कहाँ के रखा है? इतनी बड़ी क्षमता कहाँ तूने बताओ, वो मारा। बतावा पहले, इतनी बड़ी राज छिपाए रह गया और के इतनी बड़ी औकात बाटे है? हाँ? दीदी ना जाए दे दिन कोचिंग पढ़ाई। करे बेटी, हमें बताए कबो? देबे ना करतीन, जब हमें कबो बताए? हाँ? हे भगवान। पढ़े जाइले तब कॉपी किताब छोड़ लेनी है मार। कब हम बताऊ हमसे? हाँ? उ धमकी देनी, कहानी बतैबी तो मारब तोके। अच्छा, ज्योति, तै बता बेटी, तै बता, हमार पतोह ना तो हमार बिटिया है, बताओ, ऐसे न करे संगे घटना घटत रही। हाँ बाबू, बताई ना, जब बिट्टी के समय होए कोचिंग गले के, तब दीदी कॉपी किताब छोड़ ले मारे, और हमहू के मारत रहनी। इतना दिन से हम बर्तन उर्तन माजी, वही दिन बहुत मल्ले रहनी, बिट्टी के बुखार हो गला है, और बच्ची के ना खाना रहा है ना, खाना खाए ना देनी, जौन आज बच्ची मांगत रहे पैसा। अरे बतावा, ई कसाई काम करत बाटे हिरण कटवा। हमरे घर आए के बता, बिटिया के हमरे इतना हौसला से पढ़ावत रहे है, तोहू के ना समझ में आए कि बताए दे, हमरे का पहले बताई बा, हमरे आदमी जनते है कमाई धमाई। अब सही, अब बाऊ ने सास ना आई ना, वो अपन सौतेलीपना दिखाए देनी दीदी, बेचारी के मतारी ना रहा, कम से कम इतना करे के चाहत रहा। बिटिया, तू बड़ा हेल्प के हुए कर मतलब ने। हम बर्तन उर्तन माजे तब बिट्टी पढ़े जाए। धन्य हो बिटिया, हमरे समझ ना आया तो इनका रहन देब घरे, हम इनका रहन देब, समझू? इनका रहन देबे। ए सिमवा, सिमवा। का चिल्लात है? अब चिल्लात ना यार, का? वारा न्यारा हो जाए। का वारा न्यारा आज हो जाए? फैसला तारीख है। का फैसला हो अच्छा जाए? बताओ, बिटिया का पढ़ाई लिखाई पैसा देत रहे हैं, हाँ। और का काम धंधा करावा तब एका तू पढ़ाई ना जाए देत रहू? करिए, का करिए तब? हाँ? का करिए तब? पढ़ लिख कुछ बने ना? का कुछ बनिए? हम बहुत, बहुत पढ़त लिखत रहे, का बनले? आके तोर घर चूल्ही बर्तन कर, उहे करिए ना उ। अरे तोहरे दिमाग में गोबर बाटे तब ऐसे करता हो। इनके में हिलाई घोर दाना, हमरे में गोबर है, इनके में हिलाई घोर दाना। निहो रहे के ननद रही, तोहे जब तक सर आँखों बैठाओ जात सास बड़ा निहो मर काहे न गई, गरा खत्म हो हे भगवान, जब ई बात बा तब कहाँ से पढ़तई? घूने के लिए पहले लगी रही। घूने करे, ई मरु तकबू तकिया फोड़ एक बात यह जान ले, मजबूर जिन कर। हाँ, मजबूर अब का? इतना ताकत दे दे तोहरे देवरनिया के ना, तोहर झोटिया छोटिया उपाड़ ले। देवरनिया का करी हमारा भैया फोन कर दम ना, अब भैया 1 रुपया न दिया, मुँहे जूठ न लगी। ई सोच ले, खाई काहे ना बोले रे? काहे ना बोले? अभी मर जाइबा। काहे ना बोले? तोहरे का औकात है? औकात? केकरे कमाई में केकर, केकर, केकर चाभत हूँ? कुछ नहीं। केकर खात हूँ? आइली तो मड़ई रहा, हाँ? आइली तो मड़ई मड़ई रहा। तू आज बंगला बन गया। चुप मार के समझो? हमसे बहस मत कर, आज के बाद ना पड़ी है। के ना पड़ी? पड़ी है। एकर बाप तू हो, हम है। कुछ ना। हाँ? कुछ ना है, तू के बाप है तो लेके निकल जा ना। काहे निकल जाए? काहे निकल जाई? हाँ? काहे निकल जाई? तू लेके जा फिर। सही कह जाला बाऊ, माई माई रहे नी। और जाई का? कबो माई ना भौजाई का तो माई? भौजाई काहे ना माई बन गई? ए, इनसे जबान चल, देखा, बने दे पहले का देखा कुकुरिया के। जबान चल का? हाँ? इहा मन बढ़ौले। ई मन ना बढ़ा, तू बढ़ाए हो। इहा बढ़ौले। समझू? हाँ। एकर वारा न्यारा हो जाए। ऐसा कर बेटी, तो चल हमरे संगे। हाँ, जो, जो, बाऊ, कहाँ जात है? अरे, हम कमाए धमाए खिया ले। आश्रम चल, आश्रम, बुढ़वा, ए बुढ़वा, चला जा, चला जा। आश्रम जो बुढ़वा। तेरे बात ठेकान। हमरे ना, हमरे यही ठेकान। चल, बिटिया पढ़ा लिखा के मैं अकेले छोड़ के जात है यार। चल बताऊँ। नहीं। नहीं, जो तो यही रहो, यही रहो, आराम ना रख, तब चल बिटिया। जो तो चल। नहीं, जाए को जा, तो मार दे, तो ढेर तो मन बढ़ावत रहलिए, ढेर बढ़ावत रहलिए। चुप मार के, कुकुरिया ऊपर हरो नहीं ता। चुप मार के चल के अब खाना पीना बनाओ, नहीं अपने आदमी को फोन कर दे, 1 रुपया न देंगे। ना दीदी, हम चल दे कुल करो। हाँ, तो चल, इज्जत से, इज्जत से चल।